अरे राम रे। अरे यहाँ जीव बिवाइली है, जीव बिवाइली है, हाँ? ले, धनिया की पाती तू ही खा। आज हम सबेरे फेरत फेरत एक जनी का एकदम थक गए है। ये का जनी कहाँ उखर परा है। एक तो जब से ठंडी बा नहायो ना अहिन, चूल्हा चौका परा बा करे, बर्तन धोवे का, का जनी कहाँ उखर पड़ गए हैं दहिजरू। चली देखी कहाँ अहिन। अरे हमार जीव बियाइ गए ठंडी से, गर्मीए भल रहत इहे जान ले। आ गए। का बताई, इतनी विकराल ठंडी परत बिया। ये एक जनी है, कहा थी, "नहाई लिया, नहाई लिया।" तोरे सब बताओ भैया, नहाए से मनई पातर होत है कि मोट? एक तो बहुत पातर खाइयो है, वो हम रोज कहा थी, "नहाई लिया, नहाई लिया।" का बताई, बैठत है बड़ा आड़न। अरे तनी का हो? ये का होत बा? तोहका चौका बर्तन नाय करे के बा कि चौका बर्तन कैलिए तब कहूँ उठी बैठी? इतना जड़ात यह है। अरे दुई जने आए, उन्हीं सब बतलवाए वही लागे, कहे चला चाय पिए आई। हाँ। चला गए चाय पिए तो जड़ाई गए। माज धोए के अपने घरे ना चाय बने पाते, दूसरे के साथे जाते चाय ढकोले। अरे दूसरे के साथे पैसवा ना दे परत हमका। पैसवा ना दे। अरे घरे बनाई लेबा तो हमहू पी लेब, भीख मारे तू दूसरे के साथे उड़ा रहत है। अरे अब कुल जब अपने करे के बाटे तो कुछ न कुछ करही न परे। दूसर के कही इनारे में कूद जाबे? इनार में न कूदब, ताले वाले में कहे त भले हल जाब। ताले में खाली जाई है। चल के चुप मार के बर्तन माज डारा और खाए के बनाई डारा। इतना हमका जड़ात यहाँ उखड़ पर आए हैं, टहरात हैं जहाँ देखा वहीं। चला। चला। दूसरा दिन लगवावा। ले, एक झोली बर्तन थमाई दे हैं यहाँ। अब एका चली हम घिन्नी घीसी। आओ बताई भैया, हे भगवान, ये से मेहरारू तू हमका न दिया, बाकी सबका दई दिया। अब ई आई गया हमार विम बार वाला निरमा। No, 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 no. अरे, ये सफा तो बा ये। अब ई है देसी बुरुश। कम आज देहन। निरमा थोड़ा ज्यादा लगा। ए, एकदम मारे लपा लप होइ गया बर्तन। ई तो गिलास है, एहमे हथवा जाए ना। एकदम आदमी। अब ये भैया, कुल तो माज देहन, अब ये का कैसे माजी? हमका लागत बा ई उहे चलनिया देहे बा का, जौन करवा चौथो में हमका देखे रही यही से। अब 1000 से ज्यादा छेद बा, एमे कहाँ हल हल माजी हम? हे भैया, केउ बताए दे हमका, एह छेदो में हम कैसे हलके माजी? माज लिया हो। अरे माज का लेहन देखत यह, एमे इतना छेद बाटे, तो एमे हम कौने कौने छेद में हली बतावा, हल पाइब? अरे कहे रे, खूब बढ़िया घसर के ओका धोए, कैसे माज के धर दिए तो ओका छेद नहीं आता करवा चौथ के, वो बतावत हाँ। अब हमरे आगे लागत पे, अब फरा बनाओ, हम इंतजार करत है घरे में बैठ के। यही चलनिया में? नाही, जौन खोना है, इतना बड़ा मुँहा ले है, ओहमे एका जल्दी माज के लइके कहे आवा। जल्दी लइके आवा, ना हमार जान लगा, हमार जीव जरावा जिन, एकदम उबियाए ले है यहाँ तू। हमार एकदम मारे यहाँ जीव बिवा ले सबेरन से, एक तो इतना जड़ात बा, का बताई, हमार तो एकदम जिया फारू कइ दे भाई, है ये धरा। यही माज के जल्दी लइके आवा। No, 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 no. भैया, यह बर्तन का मजाई में या तो हम बर्तन तोड़ डारी, ना तो हमहिन टूट जाई। क्यों रे? देखा था भैया, जौन जौन फाइट मारे हैं, एका माजम न भैया ना एक्को छेद एहर वहर भा। तो जान ले भैया, हमरे शरीर पे कितना डंडा गिर जाए, हमें इहो ना पता बा। एका हम कैसे धोए धाए कैसे लेके आई भाई, का बताई बहिनी। हे दीदी बहिनी, अगर ई चलनिया जे माजे जाने थू बताई देहु कैसे माज जात है। यही ताई हम पीटा गए है। का बताई, जल्दी जल्दी खोंट लेई, ई धनियो पतिया, फरवा ले चल के एका डारब, तब बढ़िया फरम आके। एका हम फरम डाल दिए, अब एका याद है, देखी कहाँ है। माजत तो रहीन है, माजे ना वही आज उनका हम मद्दी पसली एक कई दिए, दियो जान ले। चलाई वाए। अब दकिया जाए बर्तन माजे, और यहाँ हमरे लाग ग जाड़। बहुत जड़ात बा। अब यही बर्तन वर्तन लेके सोई जाई, ये देख पाए। No, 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 no. अब हम धनिया खोंट ले हई। अब फरा आज हम बनाउब, बड़का महका। ई क्या हमार चटैया एकदम गोलिया धरे रहे, ई क्या एकदम पूरा ऊखा माखड़ का उठा बा। अरे राम रे। मारे यहाँ जीव बिवाइली है, जीव बिवाइली है, हाँ? ले, धनिया की पाती तुहिन खा जा, हरा भरा ना बने। हमार एकदम जीव पचाई ली है यहाँ तू। कहे है का एक ही माजे हरा वाला, ऊपरे अब मारे यहीं जीव पचाई ली है यहाँ। वो जान एकदम तुम्हारे यहाँ जीव पचाई ली है यहाँ। ना बने फरा, ना खा फरा। बिवाई ली है यहाँ। ठंडी में काहे ला रचे फरा बनाइ ली। क्यों रे? काहे की? हमार जीव बचा ले हैं। एक ठे बर्तन ना धोआ तो, वो फरा वाला भैया का। अरे राम रे, जा जा तब भगवती काटे का फरा वरा ना बने अब। काव कहे एक ठे फरा खाइ ले तो मारे ही जीव बिवा लिए हैं। जा, फरफरा। क्यों रे? अरे भैया, बर्तन ना माजन भाई, अरे बड़ी दर्द होत गया, मारे बा दहिया हिया तोड़ डारे हमार मेहररुआ। अरे का महकत ब्या? क्यों रे? अरे धनिया महकत ब्या। एका सूँघ ली थोड़ दर्दिया कम होइ जाए। क्यों रे? ए धनिया। ए, फरोत खाए के ना पाएन, धनी में सूँघ डारी। क्यों रे? दर्दिये कुछ आराम हुआ। Oh, no, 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 no.